जानू बिटिया, खुशी रहा, दूधौना पूतल फले, हमरे का नाम से। हाँ, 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 हाँ। इनके नाम से पूत फलू। अरे वाह, वाह, क्या आशीर्वाद। अरे आशीर्वाद देत हई सार, तोहई का पता बा। भैया, का बताई, हमार ऐसा किस्मत फूट गए, हमरे बेटवा का ऐसा किस्मत। बेटवा के भैया हम तीन बियाह किहा, तीन बियाह किहा, तीनों लइके फुर्र होइ गई। गहना गुरिया, कपड़ा लत्ता, जौन घर का सामान कीमती पाए, लइके चली गई। ई चौथी शादी किहे है। पतोह तो नीक बा, लेकिन बड़ी फैशन वाली। शर्ट पैंट कुल का का पहिरत भैया, जींस बींस हमरे अउबे नहीं करे। का करी, बर्दाश्त करे के पड़ता, सहे के पड़ता कि कहूँ ई हो ना, एक दो तेरह होइ जाए। जवन कहत है एकर पूरा नखरा उठावे पड़त है। सब बर्दाश्त करी था भैया। ओकर कपड़ा धोई, खाना बनाई देत है, ये उम्र में बर्तनो माजी था, का करी? गरज आपन बा। अगर ये चली गई तो नकिया जौन तनी मनी बची बा ना, एकदम खत्म, कट जाए। का करी? यही खातिर, इज्जत बचावे खातिर, घर के मान सम्मान करे खातिर नखरा उठाई। चली देखी घरा में का करता, कुछ कराई नहीं, नहीं तो चिल्लाए कि बुढ़वा घूमते रहता दिन रात। हम देखी, नहीं तो वहाँ चिल्लाए चिल्लाए लागे कि बुढ़वा। अरे मोरे मैया, अरे मोरे बाप, अरे बपई हो, अरे मोरे बपई, अरे घरा में कौनो नहीं बा, केवाड़ा सरासर खुला बा। लागत है यह उड़ी गई चिरई, हे मोरे बपई। अरे मोरे राम हो, अब हम कवन मुँह देखाई रे बपई, मोरे बपई। अरे हम कवन गलती किया कि तई छोड़ छाड़ के चली गए रे। अरे हम तोके बिटिया की नाई मानत रहे, तोर कपड़ा लत्ता पछारत रहे, इतना सेवा करत रहे राम, तौने पर तई इतना निर्दयी हुई का चली गए रे बपई। अब कौन उपाय का बाबू? करी? अरे कहाँ रे भाई? का भा? का रोवत है? अरे तीन ठे तो चली गई रही तो हाथ लाई। हाँ। चौथे की ऊपर होई गई। का बात करता? भैया, घरवा देखा। बरवा कुल सड़ा सड़े खुला बा केवाड़ा खुला। अरे वाह भाई हो, हे भगवान हो। हम ओका चबिया दे दे, अलमारिया के पेटिया के, अरे मोरे अरे रे। बपई तब तो और नाश कई दे गई भैया। मोरे रे कुकुरिया। बैठवा ने कई दे। सब कुछ लेके चली गई रे मोर पिलैया। अरे जा राड़ के बिटिया, तू हमन के तो अरे राम। मोरे रे मेहररुआ। लइके सब उड़ी गई रे मेहररुआ। ओ बाबू चुप रहो। हमार छाता फाटा था भैया। छाता फाटा था? अरे बाप रे, हमार मेहरारू चली गई रे। ओ बाबू चुप रहो। अरे, अरे, अरे बाप रे भाई, हथवा टूट गया। ए, ए भैया, बा। चुप रहा। काहे रो रहे तुम लोग? हाँ? रो काहे रहे हो? अरे मोर नानी, कहाँ चली गई रहू तू छोड़ के माई? ठीक ठाक है। ए भगवान हो। ठीक है, मैं ठीक हूँ। मैं ठीक हूँ। ठीक तो हूँ। मैं ठीक हूँ। हम सब यहाँ रोत है, बाबू रोत है, हमारे तो ये चली गई। अरे हम आए बाहरवा से। सत्यानाश हो। दरवाजा खुल नहीं रहा। कहाँ चले गए? तुम क्या सोचे? अरे हमारी शंका चापी देस कि तीन ठे चली गई रही, चौथ क्यों चली गई? का बपई? अरे मुकेश के मेहरारू के मैं देखने गई थी, बीमार हो गई थी। का बात करता? और क्या? अरे तो आपन दरवाजा बंद कर दिया तू तो हम ना अरे बाबू, आपन दरवाजा कैसे बंद करी? खोल के चली गई। चाबी तो उनके पास था ना। अरे चाबी तो लेके रखे हम। मेरे पास कहाँ है चाबी? अरे चाबी तो जो है अलमारी। ए बाबू, इतना रोवा। बाबू, अब चुप रहा। हाँ, का रोता है यार? नहीं रोता? ना, तनिको ना रोता है। हम सोची कि तीन ठे चली गई रही, चौथी क्यों चली गई? यही तुम्हारा मतलब कि विश्वास नहीं है आप लोगों को ना मेरे ऊपर? अरे, ये कहा बा? हम बहुत विश्वास करते हैं, देखो, पहले सुनो, रिश्ता ना विश्वास से ही चलता है। और का? अरे भैया, दूधे का जरा माठो फूक के पिया थे, समझू? आवे जौन लबर लबर करत है, तब केवड़वा काहे नहीं बंद करके गऊ आपन? खोल के तो गऊ। तो एकदम पागल है, इसके पास चाबी है, चाबी मुझे कह रहा है मेरे पास है। अरे, हम पागल है तोका देखात है? और क्या, चाबी आपके पास ही है। पगला के साथ बियाह करे, चाबी हमरे पास कहाँ है? चाबी देख। देखो, देखो, आपके पास ही है चाबी। अरे, बहुत गचर गचर मारत है। अरे बाप रे। का भरे? ए, सही है बात। अगवा हेरे, पिछुआ हेर पर, चाबी पिछुआ रही। देखा बुड्ढा, देख, देख, देख लो। ए। अरे, कायदे से बोला, समझू? बाबू के हमरे बुड्ढा बुड्ढा ना कहा कर। बुड्ढे तो हैं। तोरे ससुर जी हैं, समझे? तोरे भतारे के ना बाप है। समझो? समझे? हमरे बाबू की इज्जत में देखे ना, हमरे बाबू की इज्जत तो तनी बड़ी है, तू का जाना? तबे तीनों के तीनों भागी गई, यही पगलई थी तुम दोनों की। हम पागल है? और क्या है, पागल काहे नहीं कर रहे हो? इसलिए तो भाग गए, ऐसे करोगे तो हम भी चले जाएंगे। अरे नहीं रे भैया, तू मत जा। अरे बाबू, दूर, दूर, दूर। हाँ? दूर, दूर, दूर। अरे यहाँ चली जाए तब का करबे सर रड़ुआ? अरे तो का कर, गोड़वा पकड़ के पकड़े रहा बे, हाँ? गोड़वा ना पकड़ी तो चली जाए तो नहीं, नहीं, नहीं। कहा बे? ना जा, सुनो। कौनो थूके नहीं है, सुनो पहले, सुनो पहले, सुनो। पहले एक सहूर सीख ले। हाँ। तोका परदेसी भले हूँ, शहर कहू तो का भवा, अब देहात में आया ना, तोका देहात जैसे रहे पड़ी। ये हमरे बाबूजी हैं ना, हाँ। तो हमरे बाबूजी तोहरा बाबूजी हैं। इनका बाबूजी कह बोला करा नहीं, पापा जी कह बोला करा, ठीक है ना? ठीक है, सॉरी पापा जी। हाँ, का? बाबू तोसे गलती माने से। अच्छा, माफी मांगे? सॉरी पापा जी, सॉरी, सॉरी, सॉरी पापा जी कहा। अच्छा, अंग्रेजी में लिखा रे? हाँ। अरे, हमहू पढ़ा लिखा है बिटिया, हम जूना फाइनल है जाने। और नहीं तो का? हाँ, ठीक बा, लेकिन अब ध्यान दे, तो जाऊ तो कम से कम बताई बताई के तब जा, जा। कहूँ जावा करा, बता के जावा करा, ठीक है? ठीक? जानू बिटिया, खुशी रहा, दूधौना पूतौ फला, हमरे का नाम से। हाँ, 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 हाँ। इनके नाम से पूत फलू। अरे वाह, वाह, क्या आशीर्वाद। अरे आशीर्वाद देत है सार, तो है का पता बा। बुढ़वन के आशीर्वाद ही लागत है। ओहो। वो तो पागल है ये। पागल है सार। बार बार। पगलई न लगाई, यहाँ चली जाए तो केहू नून न ना आए सार। अरे हमरे हाड़ी में नून सब डही, तोहरे हाड़ी में न डही। हम चलते ही। चला लावा जो आवा, हम हाथ गोड़ धोई के आवत है। कुछ बनाए हो तो चला निकाला, हम हाथ गोड़ धोई के आवत है। बहुत भूख लाग गया तोरे चक्कर में, हम बवाल खाने रहे यार।